मैं कल से फोन करे, आज 5 महीने का दिन बीत गया और इसका ये फोन भी नहीं रिसीव कर रहे हैं, और फोन अगर रिसीव कर रहे तो बोले, "बाबू, अभी मुझे काम है।" बताओ, सुबह से मैं उतरी, वहाँ से पूछते पूछते आई, पता न कौन सा गाँव है, समझ में नहीं आ रहा है और कोई दिख भी नहीं रहा है। आज कितना समय हो गया बात करते हुए, बाबू मेरा दिखाई भी नहीं दिया, नहीं तो फोन किया। गजब है, नहीं, फोन भी नहीं किए। अरे, अरे, का हो? एक्सक्यूज मी। बोला। आप इसी गांव के हैं? हाँ, हम इसी गांव के हैं। आप ऊदपुर गांव जानते हैं? ऊदपुर गांव है यही। आप इनको जानते हैं? इनका नाम चंदू है। देखिए, बता दीजिए प्लीज। देखिए, सांवले से हैं। चंदुआ। आप जानते हैं उनको? हाँ, हाँ। ये हमारे पति हैं, उनको हम मुंबई से आए हैं लेने के लिए। पति? हाँ, मुंबई में शादी हुआ था, कोर्ट मैरिज। और सुनिए ना, बोले कि जा रहे हैं गाँव में और शायद खेत वो बिचवाना था, उनकी मम्मी बुलाई थी और तब से ही खेत का वही। अरे, तो करे, उसको तो मेहरारू भी है एक। मेहरारू? हाँ। क्या मजाक कर रहे हैं आप? वो तो बोले कुंवार हैं हम। अरे, कुंवार नहीं, अब तुमको भी बसा दिया। देखिए, देखिए, अब तो मैं बर्बाद हो गई यार। तुमको भी पिल्ली में पिला दिया ना। क्या? तुमको भी अपना शिकार बना लिया। हाँ, पता है ना, अब मैं किसी लायक नहीं हूँ। अब इतना कांड मेरे साथ किया ना, मैं अपने मॉम डैड को सबको छोड़ के मुंबई से चली आई भागते भागते अपने प्यार खातिर। इतना प्यार करती हूँ उससे यार, मेरी जिंदगी बर्बाद कर दिया। बोला कि भोसड़ी वाला मैं जा रहा हूँ बाबू, सोना लड़ा ये सब बोल के उधर से आया मुंबई से। प्यार अब गया, सब अत्याचार हो गया तुम्हारे साथ। प्लीज उससे मिलवा दीजिए, प्लीज, आपसे रिक्वेस्ट है, प्लीज, प्लीज यार, मिलवा दीजिए। आज 15-20 दिन हो गया आए हुए, ना मेरा फोन उठा रहे हैं और फोन करते हैं तो बोले मम्मी है तो फलाना है ढिमका है, और खेत कोई उनका बिकने वाला था, आप लोगों को पता है? हमको मालूम नहीं, चलो हम चलते हैं, मिलवा देते हैं। चलिए, आप मिलवा दीजिए, आइए, चलिए। चलो, चलो, इधर से चलो, इधर से। आइए। कैसे तुमको फंसा लिया? प्यार करते थे उनसे, एक ही कंपनी में। अरे, प्यार, प्यार। अरे, उसको तो शादी हुई है, दो बच्चे हैं उसको। शादी उनकी हुई है? हाँ। साला भोसड़ी वाला हमसे झूठ बोला, बताओ। अरे, वो बहुत दुष्ट टाइप का आदमी है। नेचर नहीं सही, कैरेक्टर का नहीं ठीक है का? अरे, सही होता तो दो दो बीवी रखता? लेकिन आज उसका मैं छक्का छोड़ा दूंगी। और अगर मैं मुंबई से उतरी हूँ, अगर आई हूँ तो उसको लेकर जाऊंगी। अरे, कैसे फंस गई अब, चलो, अब तुम जानो, हम क्या जाने। चलिए, आप क्या करेंगे? बहुत लोगों के साथ ऐसे कांड किया है। ओ, बहुत लोगों के साथ? अरे, और का। अरे यार, लेकिन वो मुझे बाबू सोना कह रहा था, मैं तुमसे प्यार करता हूँ। प्यार में यही होता है, बाबू सोना, फिर उसके बाद दुश्मनी होना। लेकिन मैं उसको लेकर जाऊंगी। चलो, टाइम मत खराब करो हमारा। हाँ, चलिए, मुझे मिलवा दीजिए मेरे पति से, आज उसको बताऊंगी। चलो। चल तो रहे हैं यार। अब तो फंसी गई हो। अब कोई उसका मतलब, थोड़ा सा निष्कर्ष निकालिए, कैसे क्या होगा? अब निष्कर्ष तुम समझो, हम क्या जाने। अरे यार, अगर गाँव के हो तो कुछ तो बता सकते हो, अभी हमको नहीं पता है सब कुछ, तो कैसे, मतलब, प्यार तो कर लिया हो तो भाई, अब क्या करना है, लेकिन उसको लेकर जाएंगे हम। उसकी बीवी अगर, मतलब, शादीशुदा होगी, हमसे नहीं, मतलब, उसको लेकर जाएंगे हम। तो लेके जाइए, कोई दिक्कत नहीं, मारते मारते ले जाइए। हाँ, आप साथ दे देना। हम दे देंगे, बराबर देंगे। हाँ, तब चलो। तब ठीक है। चलिए, बता दीजिए। अरे चला, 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 बस निकचाई है। तहार मैटर तो बड़ा गंभीर बा। बहुत ही क्रिटिकल है हमारा कंडीशन। हम कैसे कैसे मुंबई से चले आए हैं, साला टिकट बताओ, फाइन भरते भरते आए। कंडीशन तहार ढील होई है। हाँ। का हो ए? का? ई के ह? ई? हाँ? हमरे रहता तू सड़न लेके घूमत है? अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप, नहीं मत करा। हम सौतन ना चाहिए। यही सोच ले। यही पत्नी है? अरे। हाँ, हाँ भाई, माई, तू मानबू का मेहर? आई लो। एक्सक्यूज मी, बदतमीजी से मत पेश आइए। ए, काहे तू बियाह करके लेके आवत है? हम खराब हई? अरे। अरे नहीं, हम खराब ही, बताओ पहले हमारे में का कमी है? अरे हरामखोर, बतिये सुनबे। नहीं, हम ना सुनबी, मस्त सौतन बनी, हमरे कपारे बोझ लेके अइला है। अरे बात सुना हमार जान। बोला हमार जान। ई हमार मेहरारू ना हो। हाँ। चंदुआ के मेहरारू, बम्बई वाली। बम्बई वाली? हाँ, उहे परेशान रही बेचारी। अरे, ओकर से बियाह भयल? तेरे तो बियाह भा तो जनते ही हो। तो दू ठो कैलेन का? ओकर नमवे चंदू गाबड़ी हो, गबड़िया है जाके बम्बई में। अच्छा, ये ना उसका ही है? हाँ। हाँ। चला, बहुत ओकर मेहर बतियावत रहल, अब हम बतियाई। चला बहनी, चला। अरे, ए चमकना के पापा, हे देखा, ये बहनी तो बम्बई में ऐसे पहनेला। आई हो माँ। हाँ, अरे, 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 अरे। ये देखा, देखा, जाली वाला, जाली वाला। तोरा मन हो का पहने के? अरे, हमहू के पहना दे, ऐसे हमहू पहने। हैं? आपकी फिटनेस बॉडी नहीं है। हाँ, ई का कहत हो? ई का कहत हो? अरे, बॉडी तहार और चैंपियन बनावा, चेचिस ओचिस जबर करा तब। ए, पेट। ये बहनी, हई कहाँ हई? आई हो माई। चुन्नी है। चुन्नी कहाँ है? चुन्नी ना है इनके। अरे। एकदम गवार है क्या यार? चुन्नी कहाँ था? तोरी चुन्नी कहाँ हो? अरे, तुम्हें का मेरी बताई? जिंदगी बर्बाद हो गई। जिंदगी ना मेरी ना बर्बाद ना भइल, आबाद भइल। चला, अब ओकर मेहरारू के दूर रख अरे, दो। पहले ना सोचू आबाद भई बर्बाद। अरे, वो गया जब वहां पर तो बोला कि जब उससे हमसे प्यार हुआ तो बोला कि बाबू, मेरे पास 2 बीघा जमीन है, 3 बीघा खाले है, यही सब बता रहा था। बोला प्लाटिंग कराने आया हूँ अथवा गाँव में। हमको क्या पता वो शादीशुदा है। हाँ, हाँ, तो हाँ। 2 बिस्सा है और दू ठे मड़ई है। एक नईकी में तोके रखे, पुन्नी मोके रखे। धनिया, एक में तू धनिया बोआ, एक में ऊ लहसुन बोई। इतना उसको ले जाएंगे मुंबई। हाँ? मुंबई ले जाएंगे उसको, भोसड़ी वाले को नहीं छोड़ेंगे हम। भोसड़ी वाले, ई का कहत, भोसड़ी का होला? अरे, अच्छा, अरे, गारी गाली दे रही हो। ऐसे गारी मत दा, चला बहिनी, बढ़िया ह आ गइलू। ओकर मेहरारू बहुत सबके घरे घरे जाके चुगलई कराला। हाँ। हाँ। उसकी वाइफ कैसी है? अरे, वो सार बहुत डींगत है, बड़ी बड़ी हाँकत है। ऐसे कह, एकदम पतील कह, पेटवा एकदम ऐसे कह, मरबू निहुरा के ना, ऐसे हो जाई। तो दीदी, तब मैं यहीं कैसे क्या करूं? उसको ले जाऊं मुंबई कि यहीं पर रहूं? अरे, उसको मारते मारते एकदम उसका कांच निकाल दो। इतना मारो, तुम्हारे साथ इतना गलत काम किया है। हाँ, मेरे साथ फ्रॉड किया है। मैं तो एफआईआर करने वाली थी, बट वहाँ से लोग, मेरे फ्रेंड लोग बोले कि नहीं, चली जाओ, और मैं स्टेशन पे उतरी, वहाँ से पूछते पूछते मैं यहाँ पर आई। नंबर बना दिलो हन? नंबर है उनका, लेकिन मेरा फोन नहीं उठा रहा है, काट दे रहा है। बोला कि बाबू, मैं व्यस्त हूँ। अरे, ये बताओ, तुम इतनी हैंडसम हो, एकदम गोरी हो, कैसे गुलाब जामुन पसंद कर दी लमका? प्यार हो गया है, क्या करूँ? ये तो बात सही है। हैं? भेली लड्डू कैसे बरोबर हो गए? अरे, क्या? तै के देसी भाषा नहीं समझ पावा। गुड़ जाने लो, गुड़, गुड़, भेली। मतलब, ऊ भेली है। हाँ। तू लड्डू, बेसन वाला। बेसन वाला? हाँ। अच्छा। अरे, तू कहाँ एकदम परी बा, ऊ कहाँ एकदम हमार गंवारा आदमी बा। और का? वेला हस। पीते हैं, ड्रिंक वगैरह करते हैं? और का? अब इन्हें पता नहीं, संझा, सवेरे, दोपहरे, तीन टाइम। नहीं, नहीं, वो मतलब ज्यादातर अक्सर वो फ्रूट वाला चीज ज्यादा इस्तेमाल करते हैं। अरे, इतना अरे, पीते हैं। ये फ्रूट का तेल ले भाई, हाँ। इतना पीता है ना, हाँ। तो नाली में साला एकदम उसको काल हे ही नरिया में हमरे गिर गल रहल, एकदम चड्ढिया पैंटवा कुल निकाल देले रहल, इतना गिरल रहल, ओके खियाल ना रहल। अरे, वो बहुत बेकार आदमी है। चलो। कैसे मिलवाइए यार? कैसे फंस गइलू? चला बहिनी, चला। प्यार है, आइए दीदी, चला, प्यार जौन हो, वहाँ चार हो जाए। चल। झंड भइल करेजा तोरे खातिर। ए अमन, अमन। का भैया? तोर भौजी कहाँ रे? भौजी आज तार ऐसन हालत करी ना, करिया है, गोर बना दी। देखा, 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 सरवा जौन हवे, का कहते रे? आज पी के आया ना, और तो हम चला, भौजी। का भाई? भैया रे, देखा हालत का बनी लेना अपन। और करे जा। कौन मुख कौनो भट्टा धरू? आ? एक सुबह से गोल आ रहा भाई, का था? का खाली रहे का? घर है जो लगे। ए, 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 70 वाले, अरे, 500 वाले ले ले। अच्छा, घर में तो चूल्हा जराव के औकात ना है, 5500 रुपया तू दारू पिए था। जेकरे औकात रहे, वही पिया, और का सारे जनो उन्होंने पिए, हैं? ए भैया, का का जाते रोज भट्टा काम करत रहा ना, आज पर बड़ा अमीर बन गेले। एक चला चीज बता दे। हमरा मतिन के सार पी के दिखावे दारू। अच्छा, मुँह फुकौनो, अब त कमाई के आया है, अब एको पैसा लेके ना आया। ओकरे बाद जाओ ना कि जब देखा तब खंभा चाहे। अब इनसे बतियाओ ना, देख, निहुराओ तो देख मारा। ऐसे अरे मारे इनकर ना, इनकर दिमाग सही हो जा। अरे, देख, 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 देख। बाबू! ए! अरे बप्पा रे, बाबू कैसे तो दड़िया मार लेते नन्ने रे। ए! ए! अरे, अरे! बम्बई वाली मेहरारू है। अरे, अब भाई सही बोल, ये का हो गइल? कैसे गुम हो गइल? नटैया बजा तो का दरुआ पिए के? नटैया चाप तो कैसे बोला? ए, हाय, ना पहचान लई, के है देखला? बम्बई वाली माल, अरे, हाँ? हाँ। बियाह कर ले हन इनसे। अरे, हमारी मैया, भैया। देखा, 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 देखा। अब बाहर बहुत बातें करे, हम मरिए तारे। इसकी सिस्टर चुप रहे। बाबू, आप मेरा फोन क्यों नहीं उठाए? फोन एक जनो मारा गोली, अब तू ही आएगो तो फोन का करब करे की? अब मैं आई हूँ रहने के लिए। हाँ, रहो ने, रहो एक रहने? हाँ। साला भोसड़ी वाला। ए, ए, हमरा आदमी छोड़े। हट, तै कैसे पकड़ी रे कॉलर? ए। ए, वो, अरे, तोहार आदमी ना, इनके आदमी है ये। बम्बई शादी करे है, भाग के आया था। साला गांडू, लौड़े, फोन क्यों नहीं उठा रहे? मछरी मारता है, नदी में गिरा दे। आया है 2 कट्ठा जमीन लिखाने के लिए? क्या कर रहा था 15 दिन से आकर तू? 2 कट्ठा जमीन? दा चौचक दे। चौचक। चौचक दे के। ए, छोड़, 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 ए। अरे हरजाई, कहाँ खाई रहता है? ए, चुप, साली बोल। ये ना दिमाग खराब होत बा। अब हाँ दही बतियाइब ना, सरोज बाई, कहाँ खाओ? मारा हो, ई बम्बई वाली हो, तोरे भी दल लिया है। इधर आ रे भैया, तो इधर आता। कौन बम्बई वाली? अरे, ई बॉयलरवा भी तो जुगाड़ करे है। मार बॉयलरवा भी तो? हाँ। मार भौजी, मार भौजी, मार। बॉयलरवा भी तो जुगाड़ करे। अच्छा, ये बतावा, तब तो तोहके 2 साल धोखा देला। हम घरे तोरे लड़का बच्चा लेके घर दुआर देखे। बॉयलरवा जो देखा, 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 सरवा जो करे बॉयलरवा। तोर बियाह ना होत रहा, हमके तोरो जुगाड़। अरे, ऐसन मेहरारू हम ना, अब वहाँ जाए के लतियाई बा, अभी कुल मेहरारू के। ठीक बा, बच्ची, अब इनके लतिया पारी आइ गल, हाँ। अरे, तब चला घर। ए! ये झूठ माल ना ले। ए, ना छोड़ दे, हम तोरे साथे रहब ना। अच्छा, ये बता। हाँ। जब मैं, मतलब, 15 दिन पहले जब तेरे को फोन की हाँ? कि मैं प्रेग्नेंट हूँ, हाँ, साला भोसड़ी वाला, हाँ? करे, इतना दिन टाइम ना आए। वाला कौन गारी देती है? अरे, मुँह फुकौना, हाँ? हमें तो कबो लोड कइबे ना कइले, ओके कहाँ से लोड होई गए? अच्छा, तू बता। अरे, तो समझत ना, इंटरनेट जमाना, कब के लोड हो जाए, समझ में आवता। चल, बताओ। ए, सवत, अबे, ये कुतड़ी भोसड़ी वाली अपन जबान। अबे, ए, हमरो बोले आवत है जानी। कुत्ती कमीनी। डॉलर कह दे पियर, जितना भोसड़ी भोसड़ी वाली करत है। हाँ। मोनेटाइज ना हुआ। यार, हाँ यार, बोले, थोड़ा और यार, हाँ। हाँ, बदवा में हमें डलरवा दिक्कत कर दे, वही। बदवा में नहीं डलरवा, पियर कह दे। एक कह दा करा खाली, एक दुई दा। चला, चला। रेडी? काट दिया। एक्शन। लकड़ई, चूतिया साली। तय कैसा नहीं, बहुत मोट है का? आ? सवतिया नहीं त? देखा, ई तोर सवत है। सवत? अरे ए, ई हमार सवतिया, हम तोर मेहर है, बिहल वाली है ला। हाँ। चेक दे। ई ना, ई समझ जाए सुधरे। पागल है, निहुरा के तू तब समझ में आवत। ऐसे से मारी, अरे, ए, खबरदार। कहूँ मारा, तोहरे साथे बेवफाई करे है। मेरे बाबू को सूर अब जो तमाचा ने सही हो जाओगे। मारा, मारा, मारा। अरे, हम तो लूट गए ले, हम तो अरे, अरे, जैसे राड़ हो गया। ए, अब हम मार के चले जाओ। राड़ कबूल है। अरे, कैसे चपरा तो लेके? कैसे चपरा तो चल, चल, हमने चली घर में जाके। डिसाइड कर कौन साथ रहेगा। चल, चल। बप्पा रे बप्पा, ई तो दू दू चक्की में जाना पिसाई गया। बढ़िया। हाँ, तो दूनो आप चलना घर फाड़ के मरना। सही बात। मुँह फुकौना तू कइले हउआ। अरे गाँव में आ जाओ। 20 दिन हो गए, काहे के फोन नहीं उठाए? मोबाइल तो लेके। और दूसरी बात ये बताओ, तुम्हारी शादी हुई थी तब मुझे क्या बोला कंपनी में? मेरी शादी हुई ना? और क्या? और क्या? भैया ले गया सर्विसिंग के नहीं। ए बच्ची, लेके आवा गोजी, लेके आवा, लेके आवा, अब हाँ, इनकर हम डाल के सर्विसिंग। अरे देख, देखा, देखा, ले आवा, ले आवा, ले आवा। ज्यादा नहीं तो है। अब तू ले आवा, अब हाँ, इनकर हम कुल लेके आवा जल्दी से, गोजी। तै हमार मेहरारू है कि तै ये सब लिया के मारब। सर्विसिंग कर जल्दी से, नहीं बता, तोके एड्रेस के देले से? एड्रेस? हाँ। तेरा भतार दिया। करे हे मुँह फुकौना? हाँ। तै ऐसन करतब करबे हम सोचले ही नहीं रहे। तो अब सोचले ने, ना सोचले रहलू त? अरे का करी, हाँ? का बताई? जब बियाह करके लिया तो बियाह बगल हमका जानो, कतौ भौजी किया जातो, कतौ जानो दीदी किया जातो, कतौ बहिन किया जातो, कतौ नैहरे जातो, तो का करी? तोरे सगे दूसरे के ना गइली ना फुकौना। पता नहीं कहाँ कहाँ मारा हुआ जो रहोगे। देखा तो वो डाल के भुला दे। ओ, देखा, देखा, भुला दे, देखा। भुला दे। हाँ। ललका फेंक दे। अब वही तो नशा उड़ावा, नशा उखड़ गइल कुल। हाँ, उखड़ गइल नशा, अब इनके अब भैया, चलिए, आप लोग मतलब बड़े हैं, तो मतलब कि आप लोग फैसला लीजिए कि हम इनको मुंबई ले जाएं कि हमको रहने के लिए एक देंगे। बम्बई, बम्बई। तू ना कहाँ लिया जा, जुट्टा लिया जा, पहले जा। जा, नहीं। ए, अब हाथ डाल के तोहरा निकाल दे, जान ले। अरे नहीं, अरे ना, घर में लिया जा। अरे यार, चुप रहो, बता दिया रे। जल्दी आइए। ऐसे करा तो बियाह करी लेलन बहिनी। अपन लोग दूर बांट के रह जा। हम सेनुर बटबई ना करब, ई सवतिया ये से जाए। अरे, तले तू सेंदूर पहिरू हुए रे, अंगूर पहिनी है। देखा, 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 करे सेनुरा हम यू खरीद के लिए दे देबे, का करे बटबे एक करे से। बस, ए, चलो, तेके सेनुर खरीद दे हम। मेरा बच्चा समझदार है। और सुनो, जब ये लेकर रहता था ना, मेरे खोली में रहता था, होटल बुक किए थे हम 10 दिन के लिए। हाँ। पूछो इससे। हाँ। ये इतनी बड़ी रजवाड़ा रहलू है, तो वहीं बुलाए हो तूने, का करे गाँव में चली आइलू हो, जा, जा। फोन नहीं उठाए तो चले और जा हो देश के माई फूको नहीं तो तोहार कौन मतारी पैदा कैले से ये कर्म करेगी दा? दीदी, वो बोल रही है कि कौन मतारी इतनी गिरती हुआ पैदा की है कि इतनी गिर के हो। हाँ। ए! तो चला, चलिए हमने अंदर। हाँ। ए, छोड़ पहले, हट, हट, हट। इधर आ। चल हट। देखा, देखा, दोनों ये कोई गई। किसके साथ रहेंगे? चल हट। हाँ? किसके साथ रहेंगे आप? हम भौजी के साथ रहा। बात खत्म। हमने भी बता, हमारे मेहरारू साथे। हमारा दिल खुद ही निकल तो अरे, मतलब है, हम अपने मेहरारू साथे। अरे समझ, चल ए, चल, चली अपन हमने चली। ए भैया, हाँ? फरियारा कह के जा, ई सबत यहाँ ना रही। सुना, फरियावता यही है, एक दिन तू रहा, एक दिन ये रहा। हाँ, सही कहे। बहुत बढ़िया। हाँ। बार बार तो हमार दुख सुख में साथ देते हैं। और अब बियाह तो कइ लेले है, अगर वो भाई कोर्ट मैरिज कइ ले, बढ़िया। अरे जा हो। अरे, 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 यार, हमारे फरियारा करे। हट, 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 चल, चल, हटा। अब हम चल, चल, देखा, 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 अब हमरा हार्ट अटैक आई गया कि नहीं? ए, आपन समझाई। सुना, एक तो छिनरा भौतू ना, बिना बुलावे अइतू ना। बढ़िया भयल, ठीक है ना? भले, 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 भले। दोनों जने जाओ, दोनों जने रखा। एक काम करो, दोनों जने के लिए चलती घरे। ए, का भइया, इनकर तो हम किडनी निकाले। ओके मत लिया जा घर।